बा, जब वोट लेवे होई तब चले बा। 5 साल सूतल रहा ससुर के। हम करे पापा ना है। मार सारे के, ई दुआरे आवे लाग, मार, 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 मार। हमार कामे के समय हो चुकल हो, ठीक है, हम जाती काम करे, घर दुआर बढ़िया से देखू। का घर दुआर देखा, तोरे कमैले कौन फायदा बा? मड़ई के मड़इया रह गल हा, कमात है तो हम। अरे यार, प्रधनवा के चक्कर में पड़ गए ना, रखे रहे 1-1.5 लाख रुपया, बात समझत हऊ? उ कहे ईटा मत गिरवाया, ईटा गिरवाई लेबा तो तोहार आवास नहीं आई। हाँ, तो का फूंका के है साल? का करी, फिर तो खड़ा भल बाटे। हाँ, तो फिर खड़ा भल तो कोई गिरइबो करब। वो खड़ा हो। वही के चक्कर में कुल पैसो खाए के हमने इधर उधर कहीं ना आए, और जौन हो कि आवासो ना आयल, अब पता नहीं अब का आई। अब अइला कहाँ आई उ? ई मड़ई के मड़इया हमने के रह जाए जिंदगी भर। ई फुकौना प्रधनवा आवतन हमरे लगे तो ना, उन्हें बाती से ऐसन मारे ना कि उनकर मौत ना हो, तो उनकर कुल हाल हो जाए। का बताई यार, पैसा इधर उधर हो गल वही समय, बल्कि हमने अगर चाहे होई। तोहरे चक्कर में, कुल तोहरे चक्कर में। प्रधनवा बहुत बढ़िया है, ऐसे करी, वैसे करी। अरे यार, तब तक कहत रहल तोरे घरे अगर ईटा गिरल रही तब तोहर आवास कट जाई, का करी अब तो ना गिरल हमरे घरे, कहाँ बनवा देता आवास? संडास आल रहल, उहो सरवा खाई गयल। और संडास, लेटरिन, बाथरूम कुल खाई। घबरा जी। ठीक हो, हम लेट होत हउए, थोड़ा ध्यान देहू। अगर प्रधनवा आ गया ना, तो ओके सारे के आज बांध के मारे खाओ, ठीक है? आइए तो ऐसे डढ़िया इनका मुछिया उपाड़ लेब हम। 5 साल बीत गयल सरऊ के, एक आवास ना बनवाए पाए, एक बाथरूम ना बनवाए पाए, अइहाँ वोट मांगे तो हम कुटबो करब। उ का बनवाई कुल? संडास खाई गल तो तुम्हें बनवाई? सरवा संडास भी खाई जात हो। ठीक है, अच्छा, मैं लेट होत हो, हम निकलत ही, हैं? हाँ, जा। रुको जरा, सबर करो। जा ना, भरसाई में मिल जातन कोढ़िया ना, त देखो ना हम डढ़िया देई। जब ना खूब सुथना मुथना झाड़ के आवल ना, उनका सुथना मुथना उनके गाड़ी में ना देत। ना भरसाई में नहीं देत नहीं तो। गुड्डू प्रधान जिंदाबाद, गुड्डू प्रधान जिंदाबाद, गुड्डू प्रधान जिंदाबाद। पा लगी भाभी जी। खुश रहा भैया, तोहार दिन एक गुना, रात आधा गुना हो जा। बैठा। और सब मजे में बा? तोहार भाग परिया। बैठा पहले भैया, प्रधान भैया बैठा। अरे हम ठीक है, टेंशन मत ला, एकदम बढ़िया है। और सब हाल चाल बतावा, कहाँ हैं फलाने? फलाने? उन तो गहन कामे पे बैठता कहाँ बउरहा? अच्छा ठीक है, तू कहत हऊ त हम बैठी जाथिला। हाँ, बैठ जा। आज का करा चलला? अरे, अब जानत हऊ कि चुनाव नजदीक आ गल हला। हाँ। अपन माहौल बनवही के परी, हौ कि नहीं? त हमरे बेदा पारी और जिता द। भौजी सही बतावत हिला कि एकदम मजा आ जाई। भैया हो, एक बार तोहे जिताए, मड़ई के थून बांस बड़ेर कुल सड़ गयल है ना। देखा। एदवा पारी जिताए दे भैया ना, तो जौन सरपतवा है ना, उठा उठा खेते में रखब। काहे? जौन हमारा वसवा बनवा देले है तू। अरे का बताई, अगला बारी चुनाव में इतना खर्चा हो गल ना, उहे खर्चा निकालत निकालत खुद 5 साल बीत गल, का बताई। भैया, उ वाला खर्चा निकालत 5 साल बीत गल। अब एदकी पारी जे जितबा, त जवन एम्मे खर्चा करबा, इहा निकालत निकालत हमार जिंदगी बीत जाई तोहार। अरे नहीं, एदा पारी हमार एकदम पूरा हाथ तोरे लगे रही। भैया, पूरा हाथ नहीं, पूरा हाथ अपने गाड़ी में ना रहे, हमें तोहार हाथ ना चाहिए। तोहार प्रधानी तोहाई के मुबारक हो। हाँ? एदा पारी लगा तो गुस्सियाई गलऊ का? नाही, काहे गुस्साब? त अब की बार हमरे वोट देहा। हाँ, अब की बार हम तोहरा वोट देब, आपन वोट ना देब, तोहार वोट देब अब की बारी। तो फूका दे। लगा तो गुस्सियाई गलऊ का लगत हो? नाही ना गुस्साली भैया, जौन हमार असवा ना बनौले है, वो प्लास्टर के वो टाइल्स वाइल्स लगवा देले ना, बहुत बढ़िया लगत है। अच्छा ठीक है, फलाने कहाँ है, नहीं बतावा। अच्छा, हम फलाने से मिला चाहत हई। फलाने हैं, तनी फोन वोन लगावा, लगावा, तनी बतिया ली कासे इसमें। हेलो। एक महीना तो चुनाव बचल है। हेलो। करनवा के पापा। हाँ पूनम। कहाँ है या? अरे कामे पे आल रहे। जल्दी आवा, प्रधान आलन, तोहार आवासवा देत हन, लेबा? अच्छा ठीक हो, प्रधान के रोक के रख, हम आवत ही। ससुर के 5 साल होइ गल रहा, आवास देन न कुछ। फेंकत हन बड़ा बड़ा। हाँ, आवत ही तो उनकर कुल फेंकब निकालत हिला। जल्दी आवा। रोक के रख प्रधान के ता। ठीक। रुको जरा, सबर करो। अच्छा ठीक है भौजी, अब हम चलत नहीं, चला जिन, कहना है कि 2 मिनट रुका ना, उठते हैं ना, ये बगलिया में गुड्डू अरे जाए दे तू, अबहीं बहुत गाँव में डोला के बा। नहीं बैठा बउरहा। अरे जाए दे भौजी, जाए दे, जाए दे। अरे नहीं बैठा, छोट मोट देवर है, तुम्हारी कोट मिली। अरे प्रधान। जय राम भैया। जय राम। बड़ा दिन बाद तोहार दर्शन भयल हो। अरे का बताई, 5 साल तक ले बड़ा बिजी रहली है। बिजी रहबा करबा, पूरे गांव का संडास खाई गए, पूरे गांव का आवास खाई गए, विधवा मेहरारून का जौन हो कि विधवा पेंशन खाई गए, जौन बुढ़ाई गयल हन आदमी गांव का वृद्धा पेंशन खाई गए। तू मर्दवा प्रधान है। तू ही सोच, जे इंसान संडास तक खात है, तो अब वृद्धा पेंशन न खा जाई? संडास। तोहरे वजह से 1.5 लाख रुपया हमरे अकाउंट में रहल कि घर बनवाई ईटा गिरवाई के। तब त तू कहला, "नाही भैया, ईटा मत गिरवावा, नहीं त आवास न आई पाई।" त हमार अवसवा काहे ना बनल? ई पिछवा मड़ैया काहे हव? अरे का बताई, तोहार लोगन के एके अंगूठा छूट गल ओमन। कौन वाला? तोहार लोगन का। ई वाला? त ई अंगूठवा तू आपन काहे ना लगाई पाया? हमरे घरवा सब आई गल होत। विधवा मेहरारू का तू पैसा खाई जात है, साइन कई के अंगूठा लगाए के, तो हमार अवसवा बदे तू अंगूठा ना लगाई पाया? काहे ना लगल हो? अरे तो तोहार लोगन का अंगूठवा छूट गल रहल। त काहे ना बतैला कि तोहार अंगूठवा छूट गल है? बतावे 5 साल में सोवत रहा खाई के कुल गांव का पैसा। हाँ? जब वोट लेवे क होला तब चल देबा, जब वोट लेवे क होई तब चल देबा। 5 साल सूतल रहा ससुर के। हम करन पापा ना है। जवन है। हम लोग पापा ना है। मार सारे के, ई दुआरे आवा लाग ना, मार, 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 मार। भागा, भागा, भागा। आवा। तो हाँ फुकले। सरवा 5 साल में न आवास आल, न बाथरूम आल, गांव के जितना पैसा खाए के सरवा अपन बिल्डिंग बनवावत बा। हाँ, तो खाए भरे के पहले हो जाए, 2 दिन आरामो करी। ऐसा चमचा अगर आए यहाँ दुआरे, प्रधान के चाहे चमचा हो, चाहे प्रधान आवे, सबके लतियावा। सबके लतिया के भेजे के हो, ठीक है? चाहे जे आवे। ठीक हो, घर दुआर देखा, हम जाती काम में, जाए। लेट होत हो, हाँ? हाँ, जाए अब। काम छोड़ के आल ही, समझा? हाँ, जा, जा, जा तू। तुम्हें फुकले, प्रधान भल हन। मरा या प्रधानी तोरे गाड़ी में ना देना।